ये बपई हो, दखिनहिया भौजइया मार डारिस हम्मै, अपना मरिउ 10 हाथ पगाओ मारी। कहे रहन कि खदाई वदाई हमसे ना निकरवाओ, हमसे खदाई निकरवावत रही, कचकाई दीस बिच्छिया। अरे कौनो तू ही मरती हो, हम नाई मरित है। लगा देती बहिनी फोनवा, केउ आई जात। हम नाई उन फोन लइका चले, तोहरे लगे कौनो ब्लाउज पहिनी तो केउ ही धरिया रही, लगौती नाई। अरे दादा, हुई तो कहा ब्लाउज हम फोनवा धरिया रहन। हेलो, हेलो, जीजी। हाँ रे दादा, ई तो जवन बड़ी बड़ी दादा पुरायठ बिच्छी है, मोरी मैया एक एक बित्ता। हाँ जीजी, यह तोहरे लगा फोनवा लगावत रहन, उठायो नाई है। अरे तो कहाँ से उठाई ली रे, जब घरे फोन धरा हम राही में रहन, हम खुदे आवत रहन दादा कि जाई हाली हाली खदहिया भरवाई होई जाए। अरे मोरी मैया, अरे बपई लोप होई गा, अरे दादा। अरे हमार बहिनी छेदे बा का जनी, अब का जनी दादा खाली ऊपरे बैठा बा, वह हिसाब से केहू रोवत गावत तो नाई ही रे, लेकिन तो अखिया अखिया करखी कैसे पड़ गा है? भौजी विधवत कचकाए है, विधवत। एतना कचकाए है ना कि रवाई नाई निकरत है। जिज्जी, एक ठो सुटकुनी लइका हटाए दे बिच्छिया, नाई तो मुँह हम काटे ले छेद दे। या ललकी, ई कौने देश का बिच्छी छेदिस रे? आ जिज्जी, अपने देश मा आई तो अपने देश का छेदे होई। अरे हम यह कहता हमरे बिच्छी छेद दे रे, तो उ मेरे दादा चढ़त है, इनके लोग पकड़ी माती सोती हैं, और जौन बिच्छी है कुल हई, ना हिलत ही ना डोलत ही, बिच्छियो मालूम इनके लोग का छेदे के बाद माती गई। जिज्जी हो, लागत है इतना छेदी डारी, इतना छेदी डारी कि इनके लोग के बात नाहीं निकरत है। रुक जा बहिनी, झिनकू बप्पा लगे फोन लगाई दादा। Hello, hello, hello. हाँ मोटकी, का हो? या झिनकू बप्पा, अरे तनिक खेतवा कलनिया चलावते हो। अरे जहाँ अपने खदहिया गाँजा है, अरे दखिनहा और छोटको नंदियो आ रही खदाही भराए, तो हम सोचन दादा इतना देर होई गा, एक्को खेवा लइका नाहीं आई, तो लाओ जाई देखी। इतना में देखी था दादा, वो मेरे बिच्छी कचकाई ही, दोनों जनी माती परी ही, ना रुआवत ही ना गावत ही। रुआवत नाही, गावत नाही तो नखड़ा बनाही मोटकऊ। सोचत ही तू अकेले ढोए डारो कुल। जाओ भला भा, कौन मेरा मनई है दादा, बिच्छिया ऊपरा बैठी ही चढ़ी चढ़ी वनके लोग के। और छेदे के बाद कौनो डोलतौ नाही, बिच्छियो मात गई। लागत है कि अन्हन के देहिया के बिखा उल्टे बिच्छिया के ऊपर चढ़ गया है। देखियो मोटका, तू बचियो नाही, तोहरे जो कचकाई दी ना, तो चारों डिहोप लइके हम्मा भागे के परी। होई सकत है उनके लोग के कन चढ़त होए। जा बपई, तू तो मनावत ह। या ललकी, तनिक और ओत्ते घुसुक तो, ओत्ते आई रे ना, सही मरे छेद दी दादा तो बहुत चढ़त है। या जीजी, ढेर बात ना बढ़ाओ, जनते हुए सोझा ना बोली है तुमसे। चुपाई मार के कह दो चला हमें, और टेघा घाट लेके चला इनके लोग का टांग के। अरे हमारे जीजी कह दियो कि अखिया अखिया करखी पर है, का पता अब मरिन जाए सब है। जरूरत से ज्यादा छेद दिए हुई बिच्छी ही ना ते वजिया ना निकरत है। या झिनकू बप्पा। अब ये झिनकू बप्पा ना करो, वहीं जब बगलिया तोहरे ललका हैं, तो जितना बतिया कहीं, कुल हमरे सुनाए परा। अब वह बतिया तुम्हें दोहरावे के जरूरत नाई है। तब भला भा काहे नाई आवत है, जब ललकी बतिया तोहरे सुनात है? एक से एक आफत मुँह ला लई ले लियो सब आइत है। हाँ, बतवाई लियो, बतवाई लियो, नैहरे फोन लगाई का। चार रोज से चिल्लात है, खदाही बहाव का खदाही। जा बूढ़ा मने ऊपरा देखो, तोहरे बिटिया परी ही, बिच्छी कचकाई ही। नैहरे नाई फोन लगा रहन, तोहरे बेटवा लगे लगा रहन कि आवे अपन बहिन सम्हारा। बहुत साथे घुना पीस जात है, उनके साथे दखिनहियो बेचारी छेदिस कचकाइस। हाँ रे दादा, करिया मोटकी तोका तो जोरे जोरे चिल्ला गोहार लगाव कर, रे दोनों मातल परी ही, हाय रे बपई वतना पुराठ पुराठ बिच्छी है दादा, ई कुल माता है बिच्छिए हो। अरे अन्हन के ऊपरा परा है कुल। भाग जाओ बूढ़ा यार, नाई तोहे जो छेद दी तो चल देबू जहाँ जाए खाए। अरे ये मोरी माई, अखिया कुलिन के करखी परा है दादा, ना रोवत ही ना गावत ही, कवन मियारा बिच्छी हुआ है। आई गा भला भाई आओ। अरे मोटकी, अरे ये का दखिनहिया का कैसे हम छुअब रे जेठ लागी? अब भला भाई तुहा खाली दखिनहिया देखानी, अपने बहिनी के सम्हारो तू। दखिनहिया भरे खम्मन हई, बस एक ठो सुटकनी ले आओ, बिच्छी हटाओ। दखिनहिया, या दखिनहिया। लागत है वराई गए। या बूढ़ा, सम्हारी का बोलाओ, मरग मनावत हियो। हो देखो दादा, कहा थी लागत है वराई गए। मोटका, तुहा तो छेदिन दिस, बाती बोला पपार करी हूँ। आ जीजी भले कहो हम ना यार हन दादा खदैया बहावे, ना तो वैसे हम ओलरी परी रही तो हमरा लड़का के दूध सूध पियावत। बड़ा नरक हो जात हमार जीजी। का रे जुल्फैया, मने छेद दिहिस का, बड़ा नरक हो जात हमार जीजी कहि के रोवे लागियो। छेद है तब कहो। अरे मने तो है तो कही था बूढ़ा ही तो कहा हम ना रहन। अरे दादा, रियंगत रांगत है दादा, यहाँ से वहाँ से यहाँ, ये हमार बहिनी नहीं दुई जनी लसत है हो। हाँ तो का बनावत है मोटकी कि हमरे लोग के लस लिया? आ दादा, एक जने गहा ठू सुटकनी आने जान परत है, चला गहा यार अब। रुकी जा, इन्हें उनके बन लगे 72 दाई फोन लगाव परत। हलिया, हलिया, हलिया। का रे मोटकी मरत है, सुटकनी हेरित है। आ जाओ भला भा मर जाइए तब हेरबो। यहाँ से वहाँ, वहाँ से वहाँ रियंगत ही बिच्छी नहीं दुई जनी के ऊपर। तो का मोटकी चाहत है, तोरे ऊपर रेंगाए? रेंगा दे जहाँ रेंगत ही, तो भाग जा वहाँ से, हम बचाइ लेब दोनों जनी। अरे दादा, जिज्जी तोहरे तरफ हो बिच्छिया बढ़ा ली। अरे बहिनी, सही हो, तब खुर्र से भा भागो दादा। अरे दादा, ई तो हमहू पिछवा ली, अरे दादा, ई भागो। हाँ, लेकिन अगर जो सही सही बिच्छी छेदे होत, तब तो बाऊ जान ले, ऐसे इनके लोग छोड़ के हमरे लोग का भाग गए होती हैं। वाह, कैसे मटकती सब है भागल जात ही, मरे पर छोड़ के रही हमरे लोग का, चाहे मरी चाहे जी। अनाही बहिनी, बढ़िया आइडिया लगायू, अकेला खदाही मरित ढोइत कुल करित और ललका जिज्जी मौज करा। अब जब ललका भौजी बहवइहैं तब बहावा जाई, पढ़ाई जवन का लड़िका तब लड़िका पढ़ावत ही, ऐसे नाई मन फैलो का लइका आवा जाई। तब और का भौजी, वैसे गोबर इतना गन्हाला नाक नाई दई जात। भौजी हो, जौन गोबरा सौन के अखिया का करखिया बनावा गए रहा पोती पोती, पोछल तो गए, लेकिन तो दादा घिना लागत है। आज चली पोखरम नहाई लिया जाए। अरे दादा, बड़े जने सुन लेन, बड़े जने, आज नाई बहाई भैया। हाँ, हाँ, कुल सुनन कहिया बहाइबू, बड़ा पटीदारी चलत है। गोबर फेंट के आँखी तेरे पोत के करखी बनाए रह्यो, ओकरे बाद मेला से खरीद के नकली बिच्छी छितराए रह्यो ऊपर, आए? ऐसे काम चोरी करो कामे आई। तो कौन सा भैया उनके लोग कामे आई गई, मरद देख के भाग गई? तब और का बड़े जने सब भाग गई। हे भैया, कहे सुने ना भौजी ओजी से, बिहान पक्का है, हमहू दखिनहा भौजी बहाई देब कुल। अरे का हम कहब सुनाब, अखिया के करखी पराए रही फेंट के गोबर, तब नाई उनके लोग जनिहे करखिया कहाँ गए। कह देबा भैया, कान कौन खरखदवा दवाई लाग तू ही पोत दियो, तनिक घरी में पीरवा हींच लेई, ओकरे बाद करखिया अरखिया मिट गए। बढ़िया जने सही कही था, सब बूढ़ा उढ़ा सब मिलकर प्लान बनाई के ऐसे कामे में भिड़ाई देनी हरदम। आवाज हमरे पकड़े रहा करक। बिहान पक्का है बड़े जने हमहू ये छोटको नंदियो मिलकर बहाई दिया। चलो ठीक है, बिहान खाली खाल तोहरे दुई जनी के पूरा खदाही बहावे खाए। और मोटकी वटकी क्यों नाई लपटियाई हैं, और अगर लपटियानी तो हम बाऊ भेद बताई दिया, तब फिर कब्बो बहाना मारे लायक रहबू नाई, अगर थकी मादी रहबू या बेराम रहबू। ठीक है बड़े जने, कुछ नाई दादा, हम ही हमार नंदी है मिलकर दोनों जनी बहाई देबे, बहाई दे पूरा। एक से एक ड्रामेबाज हमरे घर में आइ गई। कहो भौजी, कुल होशियारी फेल होइगा हमरे लोग का। अरे वस रहा, तो भौजियो आवत रही बड़की, अब्बा लपटियाई के वनहु करवौती, तीन जनी होई जाए, तोहार अम्मो आइ गई रही सूंघत सूंघत, अम्मो लपटियाई जाती। उहे तो दादा, अब चलो बिहान खाली हमरे दुई जनी मारब। यही नाते जरूरत से ज्यादा होशियारियो नाई लगाव चाही। अघाय तो गयन।